भैया, पंडित जी का हमरा कहाँ लिया जाता हूँ दादा? पंडित जी का कहाँ जल्दी जाई, ई के हुए मरा ए भैया, पंडित जी का हमरे कहाँ ले ये का मार तनी, मार, ये का मार। ए भैया, पंडित जी का हमरे कहाँ ले गई हो? कहाँ लिया जाता हूँ पंडित जी का हमरे? अरे गुरु, ले आएन मुर्गा। वाह भाई छठीलाल वाह, हमें तुमसे यही उम्मीद रहा। लेकिन एक बात गुरु और है। और? हाँ, एक बात और है, बड़ा गड़बड़ है। हाँ, तो बताओ भैया छठीलाल, तुम बताई, बताओ। बताई, बताई। इनका पकड़े रही ना, ये भाग जी है। यह कई जेबिया और पोटलिया हम सब टोयन देखा, ई हमसे तुसे बड़ा भिखारी है भाई। का हो छठीलाल, काहे इज्जत नीलाम करे में बाझा हो यार? हम तुमका भिखारी नजर आइत है? हमरे बड़े बड़े चेला सब घूम रहे हैं, मनइन पकड़ पकड़ लावत है, हम भिखारी नजर आइत है? मने बताओ सरदार, हम तोहरे साथे रहित है, हम का तोहार इज्जत भैया नीलाम कीन? तो आखिर बताओ हमका, तोहरे छत्र छाया मा हम मने रहित है, मने का गड़बड़ कई दीन भैया हम? का रे मुर्गुआ, गुरुजी का तू का कहि दियो? सरदार हुए, सरदार का तू का कहे हो? अरे अन्नदाता हुए हुए, विधाता हुए हुए, हमार तहार रोजी रोजगार हुए हुए, और तू उनका ई कुल कहे, ई कुल कहा जात है गुरु का? जो मेरे तू बोल दियो ऐसे ऐसे। अरे तोहरे गुरु के फलकामी हुए, सबसे बड़ा हरामी हुए हुए। का हो छठीलाल, तू तो मुर्गू का समझवत समझावत हमहिन का गरियावे शुरू कइ दिहो। अरे सरदार, माफी होइ गई, गलती दइ दियो। जनते हो सरदार, चमड़ा के जीभ हुए, फिसल जात ही। सरदार अंतर्यामी के जगह हरामी निकरिगा, हरामी निकरिगा, हरामी तब का करी? मने देख लियो सरदार, अबहीं तक हमका कहत रहे, अब देख लियो अपनो हरामी, हरामी, हरामी कहत है। देखो छठीलाल, तू दुयो जने मिलके हमार बेइज्जती तो बहुत नीक करबे किहो है। अब ये पंडित और चेला कहिन भेजो जाए, अब तोहार दुयो जने की खबर हम लेबे एह जुन। मने सरदार कौन कुरा होइगा मने हमसे? आए? हाँ, कवन सजा है सरदार, बताओ। छठीलाल, जाओ एक मुर्गा कौनो और लेके आओ मालदार, और खाली लौट के आयो तब बात ठीक परी ना। तब जाइत है सरदार, बंदुकिया हमें दे दो। जय माँ बिरजरानी। जय माँ भवानी। जय माँ बिरजरानी। चलो मुर्गू, आज मुर्गा जो ना मिला तो सरदारवा आज मार डारी। अरे तुरंत जाए के चापी देबे। मार दे गोली। हाँ, लूट ले अब। चलो। चलो।